जाना है बजरिया के बीचे, बलम कोई फोटो न खींचे हो। जाना है बजरिया के बीचे, बलम कोई फोटो न खींचे हो। खड़े रहियो मोरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे हो। खड़े रहियो मोरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे हो। कितना प्यारा है पल, हो गए हमसफर, ओ कितना प्यारा है पल, हो गए हमसफर। चाँद पर अब तिरंगा फहरने लगा, चाँद पर अब तिरंगा फहरने लगा। आज धरती से हम चाँद पर आ गए, ओ आज धरती से हम चाँद पे आ गए। देश भारत हमारा संवरने लगा, देश भारत हमारा संवरने लगा। कितना प्यारा है पल, हो गए हमसफर, चाँद पर अब तिरंगा फहरने लगा। लगावल मेहरारून के ओठ लाली ब्यूटी बा हो, लगावल मेहरारून के ओठ लाली ब्यूटी बा हो। सखी टेस्ट कइल मर्दन के ड्यूटी बा हो, कि सखी टेस्ट कइल मर्दन के ड्यूटी बा हो। ओए होए। सही में बड़की जीजी, बनवारी भैया टेस्ट करब ड्यूटी बा। अरे ये भतरा काटो, गाना गावत है जानू, ओकर उल्टा सीधा मतलब ना निकाला। और जल्दी जल्दी तैयार हो, चला बजरिया, कब चलबू हैं? जब रतिया हो जाए तब। भतार काटो, हंसम हंसम सिर्फ जीव जान लगाए रही हैं। हाँ हाँ बड़की जीजी, सही कहा तू। अरे दखिनही, जल्दी सबर लिया, चल बजरिया, नाहीं तो रात हो जाए तो राम जाने समनो जनबे करत है, 2-4 घंटा खरीदत लागत है, पसंद करत लागत है। अरे दादा रे दादा रे, माई रे माई, कल्हियाँ से उठ बैठ नाई पावत है, तीनों मिला मिलके दहिया सोझ कइ दिहिन दादा। अबे का हो झिनकुआ के बप्पा, सबेरे सबेरे आए आगे खड़ा हो गया करिया टेढ़ कइ के। टेढ़ मेढ़ मनई देख लेन, पूरा दिन बेकार हो जाई। पता ना आज अन्नो बदा होई कि नाई। मोटकी भैंसिया, कौनो हम पैदाइशी टेढ़ मेढ़ हएन? कल्हियाँ तीनों जनी पकड़ के जवन खींचे रहू है, उहो हुआ यार टेढ़ के चलत है। मर्द हियाँ बीमार बाटे, अपना मेकअप पोतत है, ओठलाली लगावत है। तोहर करथनवे उहे मेर बा, सोझे मांगत रहन 10,000 रुपया दे दे, तब नाई दिया है, दे दे होते तो काहे मेर हाल भे होत। मुर्गिया मुर्गिया था, लेकिन पखनवा नचवाई के तो उहे हाल तू करे है। पूरा गांव भर के फोन आवत बा काली से कि बनवारी भैया काहे मारे हो जीजी, बनवारी भैया काहे मारे हो। अब का बता दी काहे मारे है। अरे बड़की जीजी, बड़े जने काल हमरे कलुआ के पापा के लगे फोन कइके बता दीन है कि काल का का भे है। वो उच्छिन काटू रात भर हमसे फोन में लड़ीन है। वो कच्ची पक्की गरियात रहे हमारे जीजी कि तुमसे का बताई। जब फोन के पैसा वराई गया तब जाग धरिन है। जनती नाई दखिनहा बहिनी, हमरे आयुषी के पापा के फोनवा आवत रहा। जानत रहन कि वो उच्छिन काटू हमें गरियावे करते फोनवा करत है, नहीं ना ते हम उठइबे नाई करे रहन। 4-5 दिन नाई बतुआवे तब वो कुल भुला जइहैं। लेकिन तू बड़े जने ठीक नाई करे है मेहरारू मर्दन के बीच में झगड़ा लगवाई के। बड़ा बड़गवा है के तुम्हें कुछ शोभा नाई दिया था। इहे गुण ढंग रहे के तोहार तो तोहार के इज्जत पानी करी, तो सबके मुंह खुल जाई। हे घुघटाहा भतार काटो, तोहार जबान बहुत तेज हो गया है। जवन कहू अब तवन कहू, लेकिन अब एक्को शब्द मुंह से निकली ना तो ठीक नाई होई। मना घर के जेठ हुए, बड़ा बड़गवा हुए, उनका कोनो इज्जतिये नाई है। जेकर मन कहा था तही फिट हो जाता लड़े। अरे तो बड़की दीदी तू काहे बड़े जने कहा तू, तू ना कहा तो क्यों ना कहे? हमार मन के मर्द मेहरारू के बात हो, हमरे सब जवन मन कही तवन कही सुनी, ठीक बा? तोहरे सब कवन हो कहे वाली? भले केतना आवारा लफेड़ा लफंगा हुआ, गली गली कुकुरन के नानी घूमता, लेकिन हमार मर्द हुए। और क्या कुछ कही तो हम बर्दाश्त नहीं करब, एका तो जाने रही। और क्या का कुछ कहे मड़कनो, जवन कहे के रहा तू तो कहते हयू। अच्छा ये झिनकुआ के बप्पा रिसियायो ना, हम केतना कहे के कुछ ना तुम्हें कहे के पड़े, लेकिन का करी मुँह से निकल जाता है। अच्छा लाओ कुकरा के सारे कौरा सौरा दे दे, सुबह से वैसे बुरुश के परा है, कुछ बनाए हो तो दे दे, लाओ खाए पी ली। जा वही कोठरी में बेबी डॉल बिस्कुट बा, लेके खाए पी लियो। काहे आज खाना नहीं बना है का? तुम्ही तो कहा कि ला कुकरवा के कौरा दे दिया, तो आजकल के कुकरवा बिस्कुट नमकीन आ ब्रेड व्रेड ये कुल खा लीन। उन्होंने मने मन खाने मॉडल हो गया है इन्हें। अरे जाओ बड़की जीजी, तू तो एक एक बात बोला तो कि हंसी लाग जाता है। अच्छा ये झिनकुआ के पप्पा ला पैसा दे दे, रखिया खरीद लाई, नहीं तो बहुत देर हो जाई। अब इन ब्यूटी पार्लर में जाए के पड़ी, मेकअप से के कराए, बार और हेयर स्टाइल पस्टवाई करावे जाए के पड़ी। अब तो जरे जो हमार माई दादा तोरा लाभ में बियाह कई दे हैं कि नैहरे जातो 4-5 घंटा लागा रहा। जा वही खूंटे में कुर्ता टांगा बा, वही में 30-35 हजार रुपया धरा बाटे, और कुछ हमहू खर्चा छोड़ दू, खर्चा पानी खर्चा। अरे वही 30-35 हजार में का तुम्हें धरी, का अपना धरी? अरे ना धरू महारानी देवी जी को ले जा, लेकिन जा जा तो हमें खाना पीना दे दिया। अरे चला। बड़की जिज्जी, जौन गउवन के कुल मेहररुअन के और कह रहे हो कि चलू बिहान बजारे चला, तो उन्हों ना गोरत हैं, चला जिज्जी, इसे बुला के लेके चल, चला बजारे। हाँ, हाँ बहिनी, चल चलो, और तू जा हो, खा वही ले खाना वाना धरे ही अंगना में। अरे बहिनी, तोहरा सब जानत रहो कि हम्मे सोने के रखौनी खरीदे के बाटे, तो कहाँ तोहरा सब हम्मे ये दुकानिया पे ले आऊ है? तनकी शांत रहा बड़की जीजी, हमरे सब खरीदब, तुहाँ लावा गया है ना मोल भाव करे करते। अच्छा ठीक बा, तोहरे सब खरीद ले, तो हम चली सोने के दुकान पे खरीदे फिरे। अरे काकी लुआ, कुछ लेवे के है कि खाली देखे आ है यू? लेवे के होले ना तो आगे बढ़ा, ये भीड़ ना लगाए रहो और ग्राहक आवे दियो। हे दुकानदार भैया, कायदे में रहबो ना तो फायदे में रहबो। कहत है ना, ई जौन जुल्फिया तो है ना, ये पकड़ के पूरा बजरिया भर में दौड़ा दौड़ा मारब, हाँ, के बचाऊ नाई वाला मिली है, का जान लिहा। लागत है कि तू अबहिन मोटका के नाई जानते हो, नया नया दुकान खोल के बैठा है। ई जान जा, ये तोहर जबान रह गया ना, तो कुकुरो बिलार तोहर दुकान में ना आए, तो मनई तो बतिये छोड़ा। तो जा जो तू बड़की जीजी का इनके मुँह लाग है, रखौनी खरीदे आओ, रखौनी खरीद लाओ, चला। और वैसे देखो कितना नीक नीक रखौनी रखे हैं, पता नहीं और कोनो दुकान में मिल पाई कि नहीं। भागो बच्ची, तुहू जैसे मन ये एक दुकान है, बजरिया भर में बहुत दुकान है। नाई पटरी खाए तो कहूँ और देख सुन लेवा जाए, लेकिन इज्जत गंवाए के सामान नाई खरीदे के बाटे। का हुआ काकी, इतना रिसई परत हो? यह उम्र में ना इतना गुस्सा सेहत के लिए हानिकारक है। हमरे दुकानी पे खड़ी हो सब जनी, अगर हार्ट अटैक आ जाए तो हमें लेके भागे पड़ी अस्पताल में। अरे मिर्गहवा दहिजरा पूत भगवती गारा, तो कौनी ओर से काकी देखा परत है रे? अबे ये पंचमिया के 20 साल पूर्व बर्थडे मनाए ने, तो कौनी ओर से काकी देखात है रे? अरे बड़की जिज्जी, ये हमें नाई मनी है, अब इनके अखियाँ निकाल के गोटी खेल लेम ना, तब ये मनी है। कौनी ओर से 20 साल के देखात है उ? अरे दादा रे, 45-40 साल के मनई अभी 20 साल के देखात है। अरे बाबा, घोर कलयुग बा, घोर कलयुग। अच्छा ये बड़की जिज्जी, अब रहा दे झगड़ा वगैरह छोड़ा, चला राखी ले, चल चला घरे, देर होत बाटे। अच्छा ठीक है भैया, इनके सबका रखौनिया दिखा दिया। हाँ, हाँ, ठीक, वो दिखा देती मैडम जी। लीजिए बहन जी, देखिए रक्षाबंधन कैसा है, और दिखाओ बहन जी। नहीं भैया, तू जितना रक्षाबंधन दे है ना, कुल एकदम मस्त रक्षाबंधन है, एक नंबर के। हाँ भैया, हम्मे तो ये दोनों लेगो, हम्मे दोनों बहुत पसंद बाटे। ए, सुना सब जनी, फटाक से पैसा निकाल के दिया भैया का, चल चला घरे जल्दी से, ना तो रात हो जाई।